खतरनाक मोचरिन बा। होई ना? हाँ। देखा था कैसे घोई देता था? कैसे मारा था? मारे चाहिए ना, चमड़ा उधेड़ जाए। अगर हम मारे देते ना, तू सुस्ते न ले है। ए, ए, ए। का यार? दरोगा, दरोगा नहीं का, चार तो मारी ना। अरे राजू, देखा था वो घोई देता बा। ए, घोई देता। ऊ। इनका सरऊ काटी ना। मार डरबा, तू हमार नौकरिया खा जाबा, स्पेशल फोर्स। नहीं, पैसा कमा ना, कमा दे कहीं। बाहर का घर दरोगा को, अरे, वो भी बना है। हम तोहार दरोगा ही वैसे खतरनाक, मुझे तोका से कहीं। गिन, अब दिमाग बहुत खराब। एका पकड़े की कौन जरूरत रहा? पकड़े ही, कल पेपर में निकले तो तू हमार कम से कम 2-4 हजार पा गया। 2-4 हजार पाए गया। जात रहा, जाए दे होता, अब झूठे हमरे कपारे पर रात भर सोई नहीं पाए। एक तो चलो बड़ा दिक्कत बात है। इसका सब बोल सब तू ही जवाब दी है। हाँ, कल जौन ऐसे बैठे हैं, तब जवाब दी है। इसका फोर्स आने डाल के से। चौंक दे दो भाई। जय हिंद। हाँ, दरोगा कौन है भाई? हाँ भाई साहब, हम हैं। तुम दरोगा हो? हाँ साहब, हम दरोगा हैं। हाँ। वर्दी कहाँ गई? वो, हम दरोगा हैं। ऐसे ना साहब ना, वर्दी दे दे, धोए के आवे, धोए के आवे, रतिये ते हम पकड़ के लेके चला आए। कौन पकड़ा इसको, हाँ? हम पकड़े साहब, हम। तुम्हें देख लेंगे। अरे, अरे सर, देखा ना। मेरे साथ रहना चाहिए थाने में। अरे सर जी, मतलब, एक ही वर्दी नहीं, हमने इस काम से दूसरा सिया है ना, अब धोआ दे रहे, हमें का पता आतंकवादी पकड़ाई जाए। ए, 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 काहे अपने मनमानी कुल करत है, अपने मनमानी। कुछ बताया कि नहीं ये? ना, काहे मोहन ना खोलत, बड़ा ढीठ बा। ना खोलत ना सर, हम ही ना तो फोन कर के हमरे से बस की हैंडल उंडल वाला बम बम लगाई के बहुत खतरनाक बा। अरे सुनान है कहूँ धरे बा बम। बम रखा था कहीं? हाँ, देख ले साहब, बेटा ले जाए, हमारे हाँ। तो छोड़े। बम कहाँ रखे हो, हाँ? हाँ? कहाँ बम रखे हो? पट्टा लाओ तो। इधर मुँह करो, इधर मुँह करो। बताओ, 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 बताओ। रखा है, बहुत रखा है। ऐसा है, ऐसा है, ऐसा है, ऐसा है, ऐसा है। गौ हत्या जी, हमरे धर्म के खूनी जिन बनवा लेके चला जाता है इनका, हमार जान बच जाए। ये है हमारे गाँव आए हैं, ये है ओए! शांत रहो। चलो, छोड़ो इसको, छोड़ो, लेके चलेंगे यहाँ से। ए, ए साहब, ए, ए साहब, बच्ची मुँह हमका दिखा दिए, एकर कैसन बा? मुँह देखा हम। अरे, मुँह नहीं देखा, बता, तो मुँह देखा कहाँ? बाद में डरा गया बाबा, हम अरे, अरे, चीन्हत रहा तो कभौं रास्ता में पड़े था, जर्नी उर्नी कई लेवा करब। मुँह दिखाई दे यार, आतंकवादी कैसे मुँह हम अभी तक देखे ना है। आतंकवादी ओए, ओए, हवलदार, इधर आओ। हवलदार, चलो, पकड़ो इसको। इधर पकड़ो तुम, पकड़ो इसको। बला गए, जान बची। आह, अरे बाप रे बाप, ये तो जैसे गटई में अटक गया है। आह। दिन रात मेहनत कर रहा हम, 1000 रुपया का हो गया है? का ये पैसवा? पेपरवा में नमवा आए? तोरे नाते कुल भा है। मेरे नाते का हाँ। तोरे नाते कुल भा है। मेरे नाते का जरूरत है आर्मी वाले बुलावे के? अच्छा, आर्मी वार्मी की डील करा पुलिस के काम है? हमारे साथ दूसरे ले ले तो उसे छुड़वा दे तो का? राजू, 100-200 में काम हो, बम लगाई दे तब? हम देखे आए तब देखे, यही का तुम डब्बा में रखा रहा, बम, बम। हम ओका बहाई दे, जब दगा ना है। अबे सुल्तानगंज चले जा रहे हो, वैसे बम रहा, ओका बहाई, कहाँ बहाया है? कहाँ बहाया? बता पहले। हम कहाँ, का रहा हूँ? आइटम बम रहा, खाए वाला। बम खाऊ जात है? का बताई? हम तो सोचे डब्बो में बम बा, उहे शायद आतंकवादी वाला है, तू पकड़े होबा। हाँ, ओकर ले जाए धर दे। तो मतलब वो आतंकवादी नहीं है? आतंकवादी रहा कि नहीं रहा आतंकवादी? बाप रे बाप। देखा भैया, तोसी हाथ जोड़ते ही, है ना? हाँ, का जोड़बा राजू? हाँ, तू सीनियर है, जाना? नहीं, तू ही सीनियर है, दरोगा तू है। हमें दरोगा ना समझता तू? समझी का, घंटा समझी दरोगा। एक तो कहूँ जात दौड़ दो, पता रात दिन दौड़ दौड़ ससुर गोड़ गांड खिया जात बा। ए भैया, तू कतौ और तबादला करा हमरे घर। करा जा, करा, हम ना जरा दिमाग ही खराब करा हरदम। मतलब, पोस्टिंग बाटे दरोगा, तू जान लिया, अपने इज्जत कर, कहना तुम्हें मार के इनमें भूसा भर दे। अरे, देखा था भाई, हम का देख ले? हाँ, का देख ले? सरवा इतना मेहनत करत ही, बतावत हा, गए पाकिस्तान बॉर्डर में पार रहा आतंकवादी, पकड़ के हम ले आई, तू छोड़वावा करा, सोचे ना बिना मिल जाए, लेकिन तोरे रस को दिमाग बा नहीं। तू राजू इतना बड़ा रिस्क का करे के लेता? अब पाकिस्तान के मनई पकड़ के एक आतंकवादी घोषित करबा और हम कौनो दिन AK-47 लेके हमार पुलिस स्टेशन में उड़ाई देंगे। तो का करी, ये मैं भैंस बांध दे, बैठक रात दिन खाओ और उठो और हल्ले लेकर आता कुछ न करे जरा। पहले लाज करता वर्दी तू ना पहने। अरे। धोआवे भेज दी है। कहो, वर्दी हमार कब आए? बोलता ना, कब आए वर्दी, लग रहा था याद हो वर्दी है। बताऊंगा। अरे बेच खान में आए हुए। एक बार दी का भाई? कहाँ से आए हैं? हमारे पैसे कोई जेबे में अरे, दो तीन दिन और दी रहे। हम बतावत है, बता देते, पोल अब खुल के बता। हमार सरवा रहा ना, कहा जीजा वर्दी दे देता, हम नाटक खेलब। तो हम दे दे, कहा 2 दिन में दे दे, एक हफ्ता हो गए सुनाए, हम फंस गए। हाँ, नाटक में वर्दी है, दी है, जब जांच होए, नाटक खेलाया तब अपने सारे के। ए भैया, वर्दिया यार लेहे आवता यार, जौन बात कम से कम इज्जत अच्छा रहा, टोपिया से कैसो भाग के आई, लेकिन वर्दिया मंगा रहा भाई, प्रेस बिना दिया 3 दिन होई भाई, कैसे चलावत है। अरे, उ सरवा मार के बाटे कागजात अपने सरवा से मंगा लेता का हम कबाब दिए। अरे। नाटक में बाटे। बकवास एकदम हमें ना निक लागत है, मूड बहुत खराब बा बात है। सारे से कह दे मेहरारू लात मारी। कहे का नाम है कि दुलरुआ भाई तोरे कुछ वर्दी नहीं मिल सकता है। अच्छा। अच्छा, आपन वाली वर्दी एक दे दे भाई। देते जाइए। हमका दे दे। ना दे भाई, ना दे। हम एक तो यार रात दिन मेहनत करा, पुलिस दरोगा बना, चोर पकड़ के ले आवा, आतंकवादी पकड़ के ले आ, तू आर्मी वाले फोन करबे, जा, छोड़वा आई। ए भाई, तो इनका तो मान ना सकी, तो हड्डियन छोट है, तो हर वर्दी हो गया, कुछ कस कुछ पहन ले। कुछ ना हुए, जौने दिन अब मूड सही पे सही पे। मतलब यार भैया, तू सब मार नौकरी ले ले। का नौकरी ले? अरे, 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 यार, यार, तू तो चिचियावा ना है। चिचियावा है? हाँ, अरे यार। आ जाए क्या यार? ए! दूर रहो। इसको जनवा ले ली। जनवा ले ले, ये डराता, एक आतंकवादी का देख लिए। और ये का खाते समझे चाहे ना, बुढ़वा के। हाँ, बहुत रोबा ये बहन के। तब भाई गांड फाटत रही देखे रहा है। आया तो दरोगा के लगे ऐसी तो मिले जावत है। बूढ़ पुरानी देख ले मत भैया। का लेके आए हैं? ले ले। ले कहाँ है का? अरे यार, लड़कियाँ पूछे हैं। चला भाई, खा लिया जाए। का? हमार कमवा है क्या? अरे, दरोगा हम ही। पूछ। ये वही, वही, वही। ये खड़ा रहा, दूसरी में आरत मार टेढ़ हो गया। बहुत तो। ए, टेबल पे बैठे। बैठा राजू, दादा बैठा। ए, टेबल पे चलो। वही बैठ। अरे बैठा जी राजू। ना, वही बैठे। अरे, बैठा, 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 बैठा। तो पहले बता देना चाहिए ना। ए, साइड बैठो। अब हाँ, तोहार गोड़वा तोड़ा। अरे, जैसे मेहमान होते हैं, बाहर मेहमान होते हैं ना, तो बैठो। ए, इनके मैटर फंसा बा। इनके बेटवा का लड़का है। ना रह गए हमसे, हमका कुछ लाई दे, सुलह सपाट करवा दे। लेकिन बहुत कंजूस हैं, ये राखे हैं कौनो को। पहली मेहरारू मर के गाँव वाले बताएं, हाँ। ये तीन चार बियाह किए हैं। तब तो पैसे ज्यादा लग गए। एक का ये कानून नहीं तो लटकाई बहुत मारी। हाँ। नहीं साहब। और सुन, पहले क्यों बताए कि दरोगा बिना वर्दी बाटे? हाँ। नहीं, ई बेल्ट बस दरोगा लाल कही दे भाई। पहले अच्छा, अच्छा बताओ, जौने सब कुछ बियाह किए हैं, मेहरारू एक लड़की? नहीं सर, लड़की है। वो दिन तो नहचारत रहा, वो दिन नहचारत। बैठ, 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 बैठ। ए, चलो। हटाओ, इसे हटाओ, हटाओ। इधर आओ। नीचे बैठो, नीचे बैठो। इधर नीचे। बुलाओ, बुलाओ। बुलाओ, बुलाओ अपने बेटा को। बुलाओ, बुलाओ। वो दिन गए रहे दुआरे, मैं गाँव देश बोले ना, सरवा 20 रुपये दे रहा, 20 ठे। तेल दाम इतना बढ़ गया, 20 रुपये। बांध, बांध, पहले बांध। बांध के साथ। लाल लटकाओ पहले, लटकाओ। अरे, एका जाए, एकरे ऊपर कम से कम 20-25 बलात्कार, 20-25 डकैती, कुल धारा 20-25 मर्डर, अपहरण, एका ऐसे दिन देखा, ऐसे दिन देखा। तो बूढ़े का समाज में कम लगे, कम लगे, भैया ऐसा। समाज में कम लगे, भैया। बांध। हाथ ऊपर कर। हाथ ऊपर कर। बनेता ने तू का देखा था? मारा होगा। लखत राजू के ऊपर कोपट देखत हैं। का बात है साहब? अरे, भी छुट्टी ना देबा। आज नहीं साहब। मेरा घूस दे तो लाज नहीं लगे, 20 रुपये दे। घूसे के नाम कलंक तय साहब, नमस्कार। नमस्कार, आ गया। ए, कौन है रे तू? का भाई? दरोगा हम भाई, दरोगा हम। अरे, दरोगा साहब हैं। दरोगा, अरे, दरोगा साहब। दरोगा है। और मौसी की है आई यार। ए, हाँ, बोल। ए, उठो, उठो। ए, साहब, यहाँ। जा, जा। उनका का हाल है क्या? अरे साहब, कामो वामो है कि नहीं है? ई कौन कामो पूछत? एक बेटवा है। वही घर के बारे में का कह देते हैं। अब तू कानून लेखपाल है, कानून फैसला करबा, दरोगा बन के हम बैठे हैं और फैसला तू करबा? नया नया वर्दी पहने है यार, फैसला करे लागत तू। ये सीनियर है, चला ये कह सकत है। अब तू कौन फैसला ले? हम लगाए देब कौनो ऐसन चौकी ना बोहनी ना होई। वह चाहत है ने, बहुत हरिश्चंद्र बनत है, वह चाहत है। एका लगाए के तुम कान नस्कली एरिया में। मार खा रही है, वह के जा हाँ, वैसे टेरेस बाटे। हाँ, दो एक मिनट उठा लेंगे, यहीं जाके। हाँ, अब ऐसे काम जिन किए, समझा? ठीक बा? ठीक है साहब। हाँ। अरे, इनसे मिलना। का हो, तू बोला? बड़ा सारे कन्याएं भाग बताइए या शक्तिमान बताइए? गए न, हमसे पैसे लेके आए। अरे, सारे कचका डरना है, पुलिस चौकी खड़ा पे। हाँ, शक्तिमान बता। ससुरारी खड़ा पे। हाँ, हाँ, बोला, कितना पैसा दे गया तू? 200 रुपये लेके आए, कहाँ 200 रुपये दे दो, हाथ काम करा के। ए, 200 रुपये मांग रहा हूँ। 200 रुपये मांग रहा हो? नहीं साहब। कितना मांगे रहा है इसमें? 2000 मांग रहे हैं। 2000। तो सब राजू का नाम हो कि स्टेटस गिरा देता पुलिस से की। का करी, मैं समझ एको रुपया ना, ये पुकार मुर्गा खाए जा रही। ये पैसा ना। 20 रुपये वसी लेके चला है, ये 200 रुपये लेके चला है। तो 200 रुपये तेल डलवा रहे, 20 रुपये के बंडल बीड़ी खरीदे रहे और कच्ची सुरती। तब तो ज्यादा पैसा ये दे भी काम हो ही चाहे। हाँ, एक काम हो। चला, ये काम करे। चल, नेउ, नेउ। कहाँ, कहाँ है? नेउ बताओ ते, काम तो रोज चाहे ना? हाँ। और का? काम करवाओ तो नेउ। अरे साहब, साफ कर, हाँ। नेउ। ए, मुर्गा बन, मुर्गा। चल मुर्गा बन, मुर्गा, मुर्गा बन। बन, मुर्गा बन, मुर्गा बन। मुर्गी बन। हाँ, हाँ, हाँ। बन, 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 बन। हाँ। तेरे हाँ। उठ, उठ, उठ। अपना राज 100 नंबर बुलाओ, उठ, उठ, उठ। अपना राज 100 नंबर बुलाओ, उठ, उठ। और सारे बुला। हाँ। पुलिस, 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 अब कितना देबे? पुलिस जात कितना देबे? 20 रुपये देबे, तय? 20 रुपये देबे? फिर कितना देबे तब? चल, ठीक है, तो 100 नंबर छोड़, ना बुलाओ भाई, ना बुलाओ भाई। सारे निहुर, निहुर, निहुर। कितना? 200 रुपये पुलिस एक देबे, तय? पुलिस की इज्जत नहीं ना? निहुर। चल पकड़। ला। टेबल पर, टेबल पर। टेबल पकड़। हाँ, चल, निहुर। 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 उधर ये तुम्हारे है ना? चल, चल, उठा, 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 उठा। तू तो उठा, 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 उठा। चल, चल। चल, कानून। 200 रुपये दे। साहब, ठोका इसे, ठोका साहब, ठोका इसे। हाँ, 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 200 रुपये दे ही। आधी रात पुलिस बुलाई ही। 200, 200। चल। दो स्टैंड। यहाँ चलते, यहाँ चल। यहाँ चल। यूं डुलाता है? नहीं। ये 20 दे रहा है। हाँ, 20 दे रहा है। 1 रुपया। जाओ, छोड़ दो। छोड़ा था, बोलो। और एक सारे जमानत जब्त करा, एक सारे। बाहर जाके बता दे, पुलिस मारे बा। हाँ। कहीं नहीं। चल, चल। एक उठ गए। हाँ, बोल। पाका हो जो है। कुर्सी में दिए हो गए। ए, एका सारे सामने ज्यादा लौंडीबाजी करत बा, ज्यादा हीरो बनत बा। परदेस साहब समझत ना है। अरे, हम तोका कहे ना, पुलिस जब जाए, बिना मांगे 5000 रुपया टक से दे दे। साहब, आज के बाद 200 रुपया दिन दे। देवे साहब 5000। 5000 ना चाहे, 25,000 चाहे। ठीक ना? तबे तो जनबे पुलिस से ना दोस्ती अच्छी, ना दुश्मनी अच्छी। ठीक है। हाँ। सुन। बैठ, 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 बैठ जाओ। ई के आए तो? बैठ, ई के आए तो? ई के है? बाबू है साहब। तो का हुआ है? हाँ, तो लड़का है। अब 25,000 तय दे, और 25,000 तय। तब एक कब से एक जमानत किया है? हाँ, और क्या? और अब जान जाए पुलिस से खर्चे, अगर तुरंत आप उस टाइम समझ गए होते, ई दिन ना देखे को। ठीक है? सुन, और तुमने जाए सही से रहे, मारपीट अगर अबकी करबे, काला पानी करवाए दे। नहीं साहब, नहीं। मैं चार बजे। हाँ, तो 25,000 रुपये क्या? मार के आगे पीछे, पीछे हो गई साहब, निकल गया। अब भाई क्या पारा, गाड़ी बोतल उड़ा दिया था ये। देख, हाँ साहब। हवलदार भेजत ही। हाँ। 25,000 तक, 25,000 तक। चाहो जहाँ से गहना गुरिया बेच के लेकिन दे दे। हाँ साहब। अबे तुम लोग जो है, नाइट रात के 12 बजे पुलिस आए, अबकी नहीं तो उन्हें ऊपर में बलात्कार, डकैती, मर्डर कुल लगा देती। हाँ साहब। ठीक है? अब सही से रहा जाया, पैसा दे दिया, सही से अगर मारपीट करत जाया, अगर पुलिस रात में डिस्टर्ब की है। और 100 नंबर तक भूले में कबो से डायल किए, ठीक है? रात में दिन लगावा का फोन तो नहीं, लगा पर सवेरे सोवे ना देती। मतलब, पुलिस मतलब नौकरी करते हैं, तो हाथ से नौकर एकदम टिक देबा, 100 नंबर। टिक देबा। ए, अंकल से ले जा। अबकी के फोन लगा 100 नंबर, कोई पहले मारा। जेकर नंबर 100 नंबर आवे, ओकर पहले 5000 फाइन मार। जा लिया, जाओ। जा, जा, जे तुरंत भाग, भाग। चल, चल। जे, जे, हट, चल, चल। आज तेरा पैसा। जा, जा। अब जा। जा, रंग रोटी में क्या? कहो साहेब। हाँ। इन्ने देखा 30 मार खान हो गया। और उन्ने के आतंकवादी एक खा या दो पुरसा पीछे भाग जाता है। अरे भैया, इन्हन कौन आतंकवादी हैं? हाँ, आतंकवादी नहीं तो पीठ नहीं लाल कर दिए। अरे लाल कर दिए, ठीक बा ना, डर ही है ना, पुलिस से भय होय छे। आतंकवादी सारे डरावे नहीं, मारा तब कौआ बोले, अब पता चला कब बम लगा दी, कोनो पता नहीं ना, लड़का बच्चा वाला ही। वही में हाथ सेक ले, तो गरीबन पाया पीठ बहा दिया है। अच्छा, जैसे तू नाहीं मारे है। अरे, तो मारे हैं, अब 20 रुपये पा रहे, वो दिन से गुस्सा रहे, दिखाई गए, सरफ पाट नहीं आओ। अरे, तो 20 रुपये तू पाया, हमें दिए को रुपये। तू अरे, तो क्या चाह तो ना पिया यार। तो हाथ हो ही रहा, ट्रांसफर तू करा, फिर नहीं करवा लिए पैसे दे के। चला, अब चला, का? अब बच्ची आराम करा, अब डिस्टर्ब भी नहीं करा, बहुत तू काम हम कर। सो गए। का आतंकवादी? हम सपनवा में देखे आतंकवादी बम लगा दिए। अरे, अरे साहब, मामा देखत रहे जवन इनने मारे हैं ने। हाँ। हमरे हवलदारवा के ना, हाँ। पैसवा देहन ना, इनने मारी देहन बा।